कहाँ, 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 कहाँ? का बताए? कहाँ? जा रे, प्रधान बुलावाए। हवाई जहाज ले ले, उड़ के चला जा। जाई ना का गाड़ी के प्रधान बुलावाए? हम तोका बेवकूफ नजर आवत ही? का भो तोका? हाँ? जाइए लेके चला जा, जहाँ तोका जाए के, हम जाए प्रधान के लेके झोला लेके घूमी? अरे गाड़ी के चला जाते ना बुलावे खातिर। गाड़िया लेके ना जाए के, हम तोका बताए देते हैं। काहे बिना ना जाई? तू मान जा। काहे मानी? ना मनबे? ना, ना मानब। तू वही मानबे। आवा। मार दे गोली तोका जान ले। अरे भैया, भैया जिन मारा। तू जात है कि नहीं? अरे हम जात है यार। नहीं तो भाई तू एकदम से चला जाबे, इहो जान ला। अरे हम गोली मारब। अरे हम जा रहे प्रधान बुलावे। निकल ले। अरे भैया जात है। निकल ले। आ तोका चौंधियारी राम, तोका हम दगाई दे, खोपड़ी हमार सनकाई दे, का जान ले। बैठा रहा। यही एक गोली पहले तोरे नाम पे है। अरे गाड़ी बहुत गंदी होइ गई, एका पोछ ली हम। का हो, कहाँ? अब भाई सारे मारा दे, एक पड़ाका तोर दिमाग से हो जाए। जब साले कतौ जाला के टोका खाए पहुँचा था, तो आज साले आदत खराब होइ गया है। माने तोहार मर्जी है, जहाँ मर्जी तू लेके जा, हम कतौ बोली ना। जाई ना, टोका खाए पहुँचे था। हम कतौ न जाई? जाता ना, पैदल चला जा। तू ही चला जाता है पैदल ना। हम ससुरारी जात ही। ससुरारी जात ही। हम सारे कतौ जा लगबे तो तोहार रोजे घोड़ी नदी रहत है, एको दिन खाली रहत ही? जब देखा कतौ जा लग, कचे कचे बरबरात लागत है। तू एक काम करा, तू चला बाबू के लेके पहले बात करा। चला आवा, चली बाबू लेके चला बतला लिया। तोहन के मनबर करे हैं, तोहन के सब मानत हैं। हाँ, चला आवा। चला। आवा बाबू, बात कर, बात ला। जब मर्जी तब नधे रही हैं। आवा। चला, तोहा बताई थी। चला आवा, का बतउब्या? का बाबू, तू ऐसे टोपी लगा के जवाहरलाल नेहरू के ना बैठा रहबे? का भवा? का भवा, चौंधियारी तोका देखात ना बा, चश्मा लगाए है, कचर कचर नादे है। इतना चिल्लावा ना करा, धीरे बोला करा। का चिल्लाई ना, का कोनो चोरी करत है का? इतना हल्ला ना मचावा, आराम बतला। तू कुछ बोलबो करबे, भांग खा के बैठा है, तू नहीं कहती है का? और का तोहे कहती रहा का ए? तू न अकेल बनावत खियावत है? तू बनवा खियावत है? हम तो बनवाए थे। ये बतावा, हम का एक दिन चले, रोज रोज गाड़ी नहीं लेके जाइए, हम ना जाबे? अरे यार, आज हम चला जाते, भियान तू चला जाया। तू महीने के 300 दिन तो तू ही लेके जाते हैं। अरे तू चला जा भियान से। तो भियान से तू और को तो तोहार रंगीला बन के निकल पे। ना भियान ना जाबे हम। भियान ना है, हम गाड़ी आज लेके जाबे। ना, हम का ले जाए गाड़ी? तू बोलबे कुछ कि तू खाली एक तरफे लखाता है? फालतू हियाँ कचे कचे करे यहाँ। जा। हम चला जाई ना? हाँ, जा तू जा। हाँ, ठीक है, हम बाबू जात ही। कहाँ जाई? हम भट्टे कोलिया में चला जाई? ऐसा का तू भियान चला जाया। अच्छा, तू चुप रहा पहले। हम जाए बाबू। जा तू। पहले हम सुना रहा, कहाँ चला जाएंगे? मतलब तो है नहीं, बेड़ा पार हो गया। और का? कमा खिया लेबे हमन का। हम कुछ नहीं तो है। हाँ, तू एक तरफा लखाता है, दोनों तरफ ना देख सकते, हम तो लड़के ना वही। अरे दोनों कोई लखाता हाँ। तो है, दोनों दुई पल्लम जो लखाता है ना, तो है चौंधियारी आँख लेके तो है खून बही करे, यो जान ले है। अरे दिमाग सही के बात करा यार, ऐसे बात के तरीका होता है? ऐसे आए। हाँ। गाड़ी एक पत्तो न जाए। काहे के न जाए? अब सब बटे। काहे बटे? ओमा हमरो हिस्सा बा। तोरो हिस्सा है? हाँ, तोरे नाम ना लिखुटा है, ठीक है? हाँ, ठीक है, चला ऐसा कर, तू बंटवारा कर ले फिर। बंटवारा कराई ले तो भाई ठीक है, ना तो भरोसा ना बा। ये रघुवीर है, तोका लिख सकत हैं, ठीक है? हाँ, चला ठीक है, तू बंटवारा हो गया तब एक काम चले। हाँ, चला ठीक है, फिर आप बंटवारा करवाओ फिर। जा प्रधान बोला के लेके आवा। ना, तू जा प्रधान बोला, हम ना जाबे। काहे के तू ना जाबे का? ना, हम ना जाबे। तू जा बोला के लाओ प्रधान पहले। एक काम करे, दोनों जने जा। हाँ, ऐसा कर, चला, तू जा, तू जा, कोई प्रधान को बोला, हम जाते ही। जा बोला के लावा। हाँ, जाते, ठीक है। और तो है ना, जौन तू बैठा माटी के मूरत से ना, तो है ये पथायु जे तोका हेरे गली ना मिले। इस बाप गंधा थे। तू बैठा है, उनके बंसी बजावत, हम तो है कुछ ना वही। ठंड मारे बैठा है, भांग खाए ले यार तू। तू बाप है। जितबे अपना सब कुछ कह देवा कर, हियाँ महामार करवइया है तू। चला जाबे एक दिन रहला दे। बैठा है हियाँ, ओम नमः शिवाय जाप करता है। इनके देखात ना बा, रोज रोज गाड़ी घोड़ा लेके निकला जात हैं, हमारा नंबर ना है। बैठा रहा, तोहे बताई तो देखी तोका कितना प्यारा रहा थिनो। कहाँ, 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 कहाँ? का बाटे? कहाँ? जा रे, प्रधान बुलावाए। हवाई जहाज ले ले, उड़ के चला जा। जाई ना का गाड़ी के प्रधान बुलावाए? हम तोका बेवकूफ नजर आवत ही? का भो तोका? हाँ? जाइए लेके चला जा, जहाँ तोका जाए के, हम जाए प्रधान के लेके झोला लेके घूमी? अरे गाड़ी के चला जाते ना बुलावे खातिर। गाड़िया लेके ना जाए के, हम तोका बताए देते हैं। काहे बिना ना जाई? तू मान जा। काहे मानी? ना मनबे? ना, ना मानब। तू वही मानबे। आवा। तू मार दे गोली तोका जान ले। अरे भैया, भैया जिन मारा। तू जात है कि नहीं? अरे हम जात ही यार। नहीं तो भाई तू एकदम से चला जाबे, इहो जान ला। अरे हम गोली मारब। अरे हम जा रहे प्रधान बुलावे। निकल ले। अरे भैया जात ही। निकल ले। आ तोहका चौंधियारी राम, तोहका हम दगाई देब, खोपड़ी हमार सनकाई देहे का जान लेहा। बैठा रहा, यही एक गोली पहले तोहरे नाम पे है। चला यार, का जनी कहाँ यार, ना भाई करो, वहाँ लुआ ठो उल्टा सीधा बोलत हैं। हे, आ गए प्रधान। हाँ, मिल लेना उनसे। प्रधान, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और? और ठीक है। बहुत परेशान नजर आवत है, कहाँ जात है? अरे यार, परेशान कौन नजर आवत है यार? हमरे भाई करे यार, बहुत यार उल्टा सीधा बक्के लगा है। हम एक काम करे यार, चला तू हमारा बंटवारा करा दे यार। अरे अबे चुप रहा, अबे एक जगह बंटवारा कराई के आवत ही, अबे एक जगह जात ही, ओकरे बाद फिर आउब तब बंटवारा कराउत है। अरे यार, जब से तू प्रधान भया, ना नलका बनवाया, ना कॉलोनी देहा, ना लैट्रिन देहा। का यार भैकरा, लैट्रिन तो नरम बहुत है। क्या साला नहीं के, जब तोका ना पता रहा, ना बोला करा। सारे उ लैट्रिन ना कहत ही। हम सोचे जो नरम लैट्रिन यही कहत है। संडास घर कहत ही, जो लैट्रिन वाला कमरा कीन गया, तो ओका कहत ही। हम ना जानत रहे। हाँ, ना जानता तो बीच में ना बोला करा ना। तो हमार बटोरो के पौधे करावे। अब एक जगह जाती बंटवारा करावे, अब लौट के आए तो कराई दी तो है बंटवारा। लेकिन चला आया, जल्दी चला आया, ठीक है? जल्दी आओ, जल्दी। हाँ, नहीं तो आज हम मारे बच गए, हम मार डाई थे आज। हमारे बहुत आज गुस्सा लगी है। ठीक है, ठीक है। हाँ, जल्दी आया प्रधान जी, आए। ठीक है, ठीक। चलते हैं हम, आए। जा, जा। नमस्कार। जा। बोला। का बताई यार, भैकरो हमार एकदम दिमाग चाट ले, एकदम बहुत मारे खातिर गोली मार दे लागत है। आज बिना बंटवारा करो मानब नहीं, आज जौन हो जाए आज। जयराम हो प्रधान। जयराम भैया, जयराम। कैसे मुँह परेशान हो, बहुत भागा जाता है। अरे का बताई, हमार भैकरो आज बच गया ना, हमका गोली मार देता है। अरे तू जानता ना, एक दिन ता भैकरो ता जमीनी उमीनी सब हड़प ले, तो ऐसे गोक बना रहा बे। अच्छा, ऐसा का तू आज चल, तू हमारा बंटवारा करवा दे आज घर अरे, हमारे। बंटवारा भी एक जगह कराई के आवत है, एक जगह जाती बंटवारा करावे, हुआँ कराई के ओकरे बाद फिर आउब तोरे किहाँ। ऐसा का तू आज चला, चला ना, हमका आज ऊपर पहुँचाइन दे। ठीक है, ठीक है, आई थी, आई थी कराई के, हाँ? हाँ, चला, ठीक है, ठीक है। चल रही, अब भाई आ जाना, सामान हम ऊपर भियान तक चला जाबे। ठीक है, ठीक है। ना का भियान हम बंटवारा करो भाई। नहीं, ठीक है, आई थी, आई थी, एक जगह बंटवारा करावे जाती, कराई के आई थी। हाँ, ठीक है, प्रधान, जय राम। ठीक है, जय राम, जय राम। दिमाग खराब करे यहाँ। का हो चुंधियारी? अबे आए ना? आवत हाँ। आवत हाँ। का हो? हाँ। मिले रहे ने? हाँ, मिले रहे प्रधान हमका। कहाँ मिले रहे? वही तिरई मिले रहे प्रधान। अच्छा। हाँ, तोका मिले ने? हाँ। गए रहे ना तू? हाँ, गए रहे, बिरजपुरो का को जो पुला है, वो मिला रहे ने। तू झूठ ना बोलता है? तो हम कैसे मान ले तू सही बोलता है? तू हमका ला झूठा बोलता है। झूठ तू हा। सही सही बोला कर हमसे। मिला रहन तिरैया में, ज्यादा टैं टैं ना करा, हम कहूँ बिरजपुर वाले पुला मिला रहन है। अच्छा, तोका मिला रहन? हाँ। चल ठीक है, हमका मिला रहन, कब भाई आवाज जाओ, कब बंटवारा होए जरूर आज। हाँ, बंटवारा हो जाए। हाँ, बंटवारा करवाओ जरूर अब। और तोहक चुंधियारी, तोहक चीर फाड़ के तोहरो हम बंटवारा ही करब। अरे यार, काहे तू इनका बिगड़त हा? इनका ना बिगड़ा, बहुत, बहुत, बहुत एक बार बोलत हा। तोका देत हा नर्वस ना, तो वही बिना तू ज्यादा लिबिर लिबिर बोलत हा। काहे देख के जलत हा इतना? जरत हम ना ही। तब? जरक टाइम तनके आवत है, थोड़ा दिन को मेहमान आ, तू जरिन जाबे। बैठा रहा तू खूब। तो यार बुढ़ा तो बोले तरीके ना है बच्चों। तू एक तरफा बोलबे त है, इन्हीं तरफ, इनके खाता के के भजन गौबे, हमार थोड़ा गौबे। तू खावा करा। जब तोहरे मारा बजे तब खाब ना। नाहीं, ले ले, ले ले, एक बार खावा करा। का करे इनके वो हड़वा चबाई, सब चूक तो ले आ। हाँ, तो बिल्कुल चबा जाओ मन का है। अच्छा, तो बोला मत ज्यादा। हाँ, बोलब ना हम, हाँ, चला। बस अब भाई आप प्रधान अवैन वाला हैं, आज बंटवारा होए। जयराम प्रधान। जयराम भैया, जयराम। जयराम प्रधान। जयराम भैया, जयराम। जयराम। यह जयरामिन करबे कि लउबे कुर्सी उर्सी? हम कुर्सी उर्सी ना लगवाए। इनका भेज दे, घूरे के भेज दे। जा तू ही ले आओ कुर्सी। देख ले, ये कचर कचर ना आधा थे ने। हाँ, बाद में हमारा गलती नहीं करबे। हरदम तू बड़बड़ा ना करा, ना बहुत मार खा जा। अब गाँव के मुखिया है, देख ले के के गलती है हमार। ठीक है? ले प्रधान बैठा। अबे यार, ए घुरे, तोका हम कैसे बाप बोली अपन? तोका भगवान काज कैसे गूंगा बनाई दे। अच्छा, ये बताओ पहले, तहार सबन के का माजरा है? माजरा ई है, रोज रोज की चाहिन बा। अच्छा। ठीक है? अब कुल मिला के तो हमारा बंटवारा करा दिया। अरे बंटवारा करे का मिले वाला है, दुनो भाई भाई आराम से मिलजुल के रहा। काहे का तू कुछ पाया है का दोनों जने के तरफ? अरे नहीं यार, एमन कौन बात होई है पावे वाला? देखा, तू गाँव के मुखिया है, गाँव के प्रधान है, ठीक है? प्रधान है तबे तो आए ही हियाँ। तो तू लाई चुंगलाई ना करा। इहाँ खाली जेथा बिना बोलावा, वो उतना काम करा। ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, तो सबसे पहले काम तू गाड़ी के बंटवारा करावा। खेते से लइके, मेड़े से लइके, घरे दुआरे जितना चीज हो, सब आधा आधा हो जाए। रहा दा, बंटवारा उटवारा ना करा। यार, जब हमका ये दोनों जने हम समझे बूझे के रहन, त का तो हम फोटो खिंचावे बिना बोलाए का प्रधान? अच्छा, तोरे बाबू का कहत हैं? ये तो सुबेरे भांग खाए ले हैं, गोला आज ये गूंगा, आज बोलते ही ना है। एनहू नहीं कहतिया है ना? प्रधान सही कहत हैं, बंटवारा ना कर, मिल के रहा। मिल के ना है, ये चप्पलवा निकाल के बाहर दो चप्पल मारब तो मिल के रहिहैं। तोहार दिमाग खराब है का तोहार? आज बंटवारा होई, बस मुंह बंद कर लिया। ऐसे का तू बंटवारा आज कराए ले फिर? हाँ, आज बंटवारा होई। करवावा तू बंटवारा। पहले बंटवारा गाड़ी होई। हाँ, ठीक है, तू करवाओ गाड़ी बंटवारा। मेन जड़ झगड़ा के यहाँ। हाँ ना, ठीक, करवावा। हम बंटवारा, हम गाड़ी के हम पहले करब। हाँ, ठीक, करा। हम आवत हैं। हाँ, आवा तू। बहुत तोहार दिमाग खराब है। देखे प्रधान, कहीं आकर बोलता है ये। देखा हो प्रधान। अरे बेवकूफ है का, हमार गाड़ी कहाँ काटे जाता है? हमका लगा प्रधान पगला गया है। अरे यार। भागा ना, हमहू तू काट दे। हम जानी हमारे यहाँ ओका काटा है। अरे रुका यार, भागा यार, अरे रुका यार। हम काट ही जाओ बेका, जाओ। हाँ यार, इनका समझाओ ना, ये गाड़ी काट देंगे। अरे बेवकूफ है का? अरे कथक बेवकूफ है यार। अरे इसको तो बंटवारा कीन जात है। हम एका आधा आधा बांटा। अरे चला पहले खटिया बैठे तो बताई कैसे बंटवारा कीन जात। अरे इनका समझाओ। अरे यार। काट ही जाओ बेके जनक जान ले। अरे गाड़ी ना सोचे। तोका सारे हम तोहा मारब, आधा आधा फाड़ डाउ। अरे बैठा, अच्छा बैठा। चुंदियारी सारे। बैठा आराम से, बैठा खटिया पे। एक शब्द ना बोल पावत है। ये बाप है, ये सरऊ नहीं खात है, नहीं भजन गावत है। हाँ, बैठा, बैठा, शांत से, ओकरे बाद बंटवारा कीन जाए। हाँ, बोला प्रधान। अच्छा, ई बतावा। हाँ। तोरे घरे में कमरा कै ठी है? चार कमरा है। चार ठी है? हाँ। एक ही इनका दे दे, कि तू ले ले है? हाँ। एक ही अपने छोटका भाई के दे दे है। एको कमरवा? एकवा कमरवा जे आग मुते ना, ओका खन के हम गाड़ब। ई कैसे बात करत है? ऐसे ना बात करब हम। ऐसे बात करा जात है? हाँ, वही बिना एक कमरा बचा रहे। अच्छा। हाँ, देखाए ना तो मैं बंदूक निकाले रहे ना। प्रधान इनका समझा ले आवे। हम वही से उड़ाउब बताई, एक एक जने के उड़ाए के हम गाड़ब, एका जान ले। प्रधान ही पगला गया है। मोटरसाइकिलिया? मोटरसाइकिलिया? हाँ। एक दिन तू चढ़ा, एक दिन ये चढ़िहैं। हाँ। हाँ, एक दिन तू जाया, पेट्रोल डाल के लाया, खड़ी कर दिया 100 रुपया के, तो एक दिन ये चढ़िहैं, तो एक दिन खड़ी कर दिए, मतलब 100 रुपया पेट्रोल डाल के। अच्छा, प्रधान सही कहत हा। और जब घूरे जइहें तो? घूरे पैदल जइहें। हाँ, ये पैदल जाला है, है ये वहाँ। और बना सही कहत। हाँ, वैसनो चौंधियारी ऐसन के देखात ना कत्तो। ना, सही कहत एकदम राइट। आ वो गैया? गैया? हाँ। बछिवा तू ले ले, गैया ये ले ले। हाँ, एकदम सही कहा। एकदम सही किया है। और का? हम ओकर चली 5 साल खियाई, और तू जौन जुड़तो ओकर दुहै लागा। तब का भा? हाँ, ऐस न होई। तब कैसे होई? बछिया हम खियावत ही। हाँ। गाय ये खियावे। हाँ। अच्छा। ओकर दूध जौन देत यहू लागत यह है। हाँ। दूध जौन दे ओकर छोटका भाई दूध पी। हाँ। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। और ठीक है। ओकर गोबर हगे। हाँ। ओकर घूरे बहाई है। घूरे बहाई है? एक गोबर हगे है, गोबर हो। अच्छा, बाबू बहाई है गोबर? नहीं, ये का करी, हाथ गोड़ मिजवइहैं। तब? हाँ, ये गोबर बहावे। अरे बुढ़ाई दे, हाथा गोड़ मिजवाला। समझ में आए? चला ठीक है। हाँ, और इनके घरे में अब हिस्सा ना लागे। अच्छा। ये वैसनो बुढ़ाई गया है। हाँ। इनका वो मड़ई डाल देबे। हाँ, ठीक है, एक मड़ई अच्छा हुआ है। वही अपन खोखत पादत पड़ा रही है। हाँ, ठीक है। ये वही ला है ये वहाँ। ठीक है। ठीक है? हाँ। और रह गया खेते का हिस्सा। खेते का? हाँ। खेतो बंटवा लिया। हाँ, ओका चला खेते में बंटवावा। चला। हाँ, चला। चला। आवा। चला। आवा। प्रधान देख ले, ये खेत आ। अच्छा, यही खेत आया? हाँ, एम तीन हिस्सा लागे के है। ई काहे बिना? और का? चार हिस्सा लागे। उ के के? एक ही बाबू खातिर। का इनके हमार कबर गड़बे का? कैसे बात करे, तरीका होत कि ऐसे कबर लागे, कबर खोदे जाए? इनके जाए टाइम हो गया है, जहाँ रसूलाबाद में हूँ, गंगा में खरबूजा बोइहैं। अच्छा, चला ठीक है, मुला हम उही कति लेबै। कहाँ? इही कति लेबै। आहा, ओके दियम लेबा, हम हमू जाई ले, ई सरवा रोजे मेड़े कंदे रहा थे, हम चली ऐसी लाठी चलाई। तब का करे, निकाल ले बंदूक मारे खातिर हमका। बंदूक निकाल ले, बंदूक ना, हम ओकर ऊपर सारे बम फेंक देबै। हाँ, चला ठीक है, तू बम फेंका हमरे ऊपर, फिर का निकाल ले बंदूक मारे खातिर। ऐसा ना होय, तू गबर गबर कम बोला, मैं दो चबरा मार देबे का जान ले। हाँ, चला ठीक है, का तू कहत हा? तू एक काम करा, तीन हिस्सा एमा लगावा और तीन हिस्सा लगा के पर्ची डाला। ठीक है, लगा ले तीन हिस्सा। जेकरे नाम पे आए, उहे उहे अपन अपन खेत ले। चला, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, ऐसे और तू चौंधियारी, तोहार खैर ना बा, तू अपन व्यवस्था कइ लेहा। तू जौन जामवंत के नाय खड़ा है ना, इसने, तो तोका खबर पड़ जाए। प्रधान यार ज्यादा बोलत हिन। ज्यादा ना बोली, तो अबहीं यहीं से पीटल लइके भाग चलब घरे। ना चला, बंटवारा हो गया ना। हाँ, बंटवारा हो गया है। बीचे वाला खेत हमरे हाथे में आवत है। ठीक है, ठीक है, हाँ। बीचे वाला हम लेबै। एक ऐती वाला छोटका भाई ले, एक ऐती वाले लेइहैं। ठीक है, ठीक। है गुलम्मा, एक गुलम्मा है। चला, ठीक है। या, ठीक। या देखा, या माटी ठीक है, चला, चला, होई, ठीक है, चला, चला। ठीक है, क्लियर हो गया। क्लियर हो। हाँ, ठीक है। अब आप बोलबे तो आग मुँह में तो दगाई देबे का आगे नहीं। चला, ठीक बा।